ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। एक बार बोलो श्री सत्यनारायण भगवान की जय। हाँ तो जजमान, कौन सुनेगा सत्यनारायण की कथा? अरे महाराज, हम ही सुनबे। क्यों पुत्र, तुम्हारे माता पिता नहीं है क्या, जो तुम कथा सुनोगे? अरे महाराज, कस बात करत हो? अरे महतारी बाप न होइहैं तो वैसे लड़का कहाँ से आई जाई? तुहूँ कस बात करत हो? कहूँ हमार लड़का भुईं फोरवा आवा है का? अच्छा अच्छा, अब समझा, आप हैं इनकी माता जी। लेकिन माता जी, आप एक बात ये बताइए कि घर मा जब बूढ़ बुजुर्ग अभी जिंदा हैं, तो ये लड़का लाड़िन का कौन जरूरी है सत्यनारायण के कथा सुने के? अरे आप में से कोई सुना जा, दोनों परानी में के कोई एक जने। हाँ महाराज, बात तो आप नीक कहा जात है, लेकिन का करी, हमरे पास मजबूरी है। हमार लड़िका जौन यू है, यह माने रहे कि हमार काम जो बन जाई तो हमहिन कथा सुनब। वही मारे महाराज हमार लड़िकवे सुनी कथा। जय श्री हरि, जय श्री हरि, जय प्रभु। देखो पुत्र, जो ऊपर वाले में विश्वास करता है, उसका कभी कुछ नहीं बिगड़ता है और उसके सारे काम बन जाते हैं। लेकिन पुत्र, एक बात ये बताओ कि वह कौन सा काम है जो तुम्हारा ऊपर वाले ने बना दिया, जिसके लिए तुम सत्यनारायण की कथा सुन रहे हो? बताई महाराज, काहे कत्ती कथा सुनित है? अवश्य पुत्र। महाराज, हमरे घर मा भैंस बियान है, वही के खुशी में यहाँ कथा सुनित है। हाँ? का? भैंस बियान है, वही मारे कथा सुनत हो? हाँ महाराज, हम माने रहन कि हमार भैंसिया अगर जो पड़वा बियाई गए अबसी, तो हम कथा सुनब। और महाराज, कलिहे रात मा हमार भैंसिया पड़वा बियाई गए, अब हम भैया कसके न सुनी बताओ। अच्छा अच्छा, भैंस बियान है, वही मारे कथा सुन रहे हो। लेकिन एक बात ये बताओ पुत्र, अगर तुम्हारे घर में छगड़ी बियाई गए, तब तुम क्या करोगे? अरे महाराज, अगर हमार छगड़ी बियाई जाए, तो तुमसे बताई थे हम भागवत के पाठ करइबे, और अतरा ही नहीं, अतरा खर्चा करब, अतरा खर्चा करब कि तुमसे का कही, पूरे गांव का खवइबे, बहुत बड़ा भंडारा करब महाराज। अच्छा अच्छा, ठीक है बेटा, लेकिन भागवत पाठ के लिए किसी दूसरे ब्राह्मण को मत बुलाना, हमें ही बुलाना। हाँ महाराज, परेशान न हो, हम तुहिन का बुलइबे। अच्छा तो जजमान, अब कथा सुने के लिए तैयार हो जाओ। सबसे पहले अपने दोनों हाथ का जोड़ लो और जौन जौन हम कहबे, वह वह तुहू कहो, समझो? हाँ महाराज, समझ गए, जौन तुम कहो वह कहबे। तो सबसे पहले अपने माता पिता का ध्यान कर लो। तो सबसे पहले अपने माता पिता का ध्यान कर लो। अरे पुत्र, तुम ये क्या बक रहे हो? मैं तुमसे कह रहा हूँ। अरे पुत्र, ये क्या बक रहे हो? मैं तुमसे कह रहा हूँ। अरे यार, तू कौन मेर आदमी हो? हम तुमरे महतारी बाप का ध्यान करे कहित है। अरे यार, तुम कौन मेर आदमी हो? हम तुमरे महतारी बाप का ध्यान करे कहित है। अरे यार, का पगले हो? बात समझ में ना आवत है। अरे यार, का पगले हो? बात समझ में ना आवत है। लागत है पुत्र, तुम पूरे ब्लूटूथ हो। लागत है पुत्र, तुम पूरे ब्लूटूथ हो। धतुरी चिलचोथा नहीं के, हमका ब्लूटूथ कहत है रे। धतुरी चिलचोथा नहीं के, हमका ब्लूटूथ कहत है रे। ए, अब सैगर कबिलाए न करो, नहीं उठब तो लतियैबे करबे। ए, अब सैगर कबिलाए न करो, नहीं तो उठबे तो लतियैबे करबे। तोरी खुआर नसमा, तू हमका लतियइहे बे। तोरी खुआर नसमा, तू हमका लतियइहे बे। लागत है तू अस न मनिहो, तुका ओढ़हिन का परी। लागत है तू अस न मनिहो, तुका ओढ़हिन का परी। अब्बे उठब तो दो तीन पटकना देब तुमका। अब्बे उठब तो दो तीन पटकना देब तुमका। तुआर अतरी औकात, तू सारी हमका मरिहे। तुआर अतरी औकात, तू सारी हमका मरिहे। ए, शुद्ध जबान निकारे, नहीं तो यक्का झापड़ में कनपटी झांझर होई जाई। ए, शुद्ध जबान निकारे, नहीं तो यक्का झापड़ में कनपटी झांझर होई जाई। आए रे सारे अजगर के औलाद, जौन हम कहिब वहै कहिहे। आए रे सारे अजगर के औलाद, जौन हम कहिब वहै कहिहे। अब पानी सर से ऊपर जा चुका है, भाग जाओ हमरे निगाह के सामने से, नहीं तो अब्बे तुम्हार उठैया डांड़ होई जाई। अब पानी सर से ऊपर जा चुका है, भाग जाओ हमरे नजर के सामने से, नहीं तो अब्बे तुम्हार उठैया डांड़ होई जाई। हे भगवान, कौन शैतान से पाला पड़ गवा? हे भगवान, कौन शैतान से पाला पड़ गवा? दुनिया मा पागल तो बहुत देखा रहे, लेकिन इसे नीचे नीचे। दुनिया मा पागल तो बहुत देखा रहे, लेकिन इसे नीचे नीचे। हे भैया बहिनी, इका समझाए लेव, नहीं तो इका अब्बे मर्डर कई देब यही ती। हे भैया बहिनी, इका समझाए लेव, नहीं अब्बे इका मर्डर कई देब यही ती। आए रे सारे, तू नीक से न मनिहे, उठी का? आए रे सारे, तू नीक से न मनिहे, उठी का? ए, कसम है हमका दुल्ला चाचा के, अब अगर कुछ कबिलाए किहो, तो यही ती लोटाए लोटाए मारब। ए, कसम है हमका दुल्ला चाचा के, अब अगर कबिलाए किहो, तो यही ती तुका लोटाए लोटाए मारब। ओफो, हमरे बर्दाश्त से बाहर हुन जात है। ओफो, हमरे बर्दाश्त से बाहर हुन जात है। आए रे हरामी, जिंदगी में पहली बार कथा सुनत है का? आय रे हरामी, जिंदगी में पहली बार कथा सुनत है का? हे भगवान, हमका बचाए ले, नहीं सार हमका पागल कइ दे। हे भगवान, हमका बचाए ले, नहीं सार हमका पागल कइ दे। भाड़ में जाए तोहार कथा और तू, हम चलित है घर का। भाड़ में जाए तोहार कथा और तू, हम चलित है घर का। तो जा कहने सारे, तुका को रोकत है? तो जा कहने सारे, तुका को रोकत है? धतुरी पनसाखा नहीं कै। धतुरी पनसाखा नहीं कै। चोर कमीना बदमाश। चोर कमीना बदमाश। चोर सोर न कहो, नहीं तो बर्तन मेर धोइब। चोर सोर न कहो, नहीं तो बर्तन मेर धोइब। अब्बे मिलाइत है 100 नंबर, अब्बे तोरे गांड़ पर दुई पट्टा देवइब, बस ठीक होइ जइहो। अब्बे मिलाइत है 100 नंबर, अब्बे तोरे गांड़ पर दुई पट्टा देवइब, बस ठीक होइ जइहो। का बताई, ऐसे ऐसे चिलचोथा भेटाए जात हैं कि बप्पा का बताई। का बताई, ऐसे ऐसे चिलचोथा भेटाए जात हैं कि बप्पा अब का बताई। हे भगवान, हमका बचाई लेओ। हे भगवान, हमका बचाई लेओ।